अरे साहेब, साहेब, साहेब! क्या हुआ मंगरू? हाँ? ये घड़ियाल जैसा, मगरमच्छ जैसा, डायनासोर जैसा मुँह पाए के कहाँ दौड़े आ रहे हो? हाँ? का होइ गवा? भूकंप तो नहीं आइगा? पहाड़ तो नहीं गिर गया? नहीं साहेब, ऐसा कुछ नहीं भवा। कुछ नहीं भवा? जाओ पावर हाउस मा। साहेब, नीमी पाती हिलत बा तनी। लाइट काट दो। अरे यार, ये फूलपुर वालों का भी ना दादागिरी देखो, दादा बाबा के जमाने का जो है बिजली का बिल नहीं भरे हैं। साहेब, साहेब, साहेब! अरे यार मंगरू, तुम काम नहीं करने देते हो, क्या हुआ? अब ये हमरे हाथे पे एक ठो बूनी परी है। लाइट काट दो। पता नहीं कैसा कैसा लाइनमैन भर्ती कर रखे हैं और काम नहीं करने देते हैं, अपने हिसाब से लाइट काटे पीटे। हाँ, महारानी दिन, हाँ, सन ऑफ देवता दिन, हाँ, सन ऑफ माता दिन। अरे यार, सब दीन ही दीन तो हैं, हाँ? तबो नहीं बिजली का बिल भर पाते हैं, हाँ? बताइए, कितना पेंडिंग में है यार। अभी जबरदस्ती करें तो बोलेंगे, बताओ, पागल हो गए हैं सरकारी कर्मचारी। साहेब, साहेब! हाँ, बोलो। साहेब, साहेब, बगल वाले गाँव में जौन है ना, खंभा गिर गवा। कोई बात नहीं, बिजली काट दो। लेकिन साहेब, अपने एरिया का कनेक्शन नहीं है। कोई बात नहीं, बिजली काट दो। ये भी मंगरू ना काम करने नहीं देता है। साहेब, साहेब, बाजू के गाँव में बारात आइ बा। हाँ, तो कोई बात नहीं, बिजली काट दो। साहेब, हमरे गर्लफ्रेंडवा का सगाई है। कोई बात नहीं, बिजली काट दो। साहेब, आज हमरे पड़ोसी के धान लागत बा। कोई बात नहीं, बिजली काट दो। है देखा हो छेदी काका के, बेना ओना लइके बैठा है। का हो छेदी काका, माछी हौंकत का हवा? ही ही ही। अरे ए बनवरिया, ही ही ढेर के जिन कर, समझे कि नाहीं? लागत छेदी काका आज रवाना है। काके खरमाई ना देवे, ही ही ही। अरे बेनवा डोलावत रहा, डोलावत रहा। देख, अब ये उम्र में बेनी बेना नहीं चलत, मजबूरी में चलावे पड़त है। इतना बिजली कटत बा, इतना बिजली कटत बा, कुछ पूछा ना। हाँ, कि पंखा भूल जात बाटे किधर घूमे के बा। तब का? अरे कलुआ, अरे तई इतना काहे गुस्से में है, हाँ? अबे कुछ बोलबे कि अड़ियल साँड़ की तरह फू फू करत है हुई? का बोली? इतना बिजली कटत, इतना बिजली कटत बा, हाँ, कुछ पूछा जिन, हाँ? मोबाइल लगाए रहे चार्ज में, हाँ? जौन रही ससुरी उहे उतर गई। ई कैसे बे? अरे लगाए रहे, जितना चार्ज नहीं होते उतने ज्यादा भुकुर भुकुर करत रही, हाँ? ओहम टू टू बजई और ओहमे चली गई बैटरी। बड़ी गुस्सा लगा बा कि जाए हम पावर हाउसिये फूक देई। ना, ई कभो न होइ पाई। काहे? काहे कि पूरी पावर हाउसिये जवन है लोखन के बनी बा, लोहे के, उ लोहा जरबई न करी। अरे तो हम पावर हाउसिया फूके के बात करत ही, समझे कि नाई? बिजली घरा नाई, जौने में सब बैठा थिन, पैनल बोर्ड रहत है, अधिकारी रहत हिन, उहे फूक देई, बर जाए। हाँ, हल्ला मचाए दिया जाए, शॉर्ट सर्किट होइ गवा। आजकल शॉर्ट सर्किट से आग लागे आम बात होइ गई बा। ये गलत बात है, ये गलत बात है, ऐसी भावना मत रखो, समझो न, जेल ओल होइ जाई। हाँ, समझे कि नाई? यही सब सरकारी काम में बाधा डाले और सरकारी संपत्ति के नुकसान करावे, करे के जुर्म में, हाँ, उम्र कैद होइ जाई, समझे कि नाई? तो का करी? हाँ, न रील देख पावत ही, न नेट चला पावत ही, हाँ, न वीडियो देख पावत ही, हाँ, कुछ होइ नहीं पावत बा। हियाँ तक कि मनई लेवा नहीं लगाए पावत हैं। अबे यार, कलेवा का सोच, कलेवा का, लेवा बाद में सोचे, हाँ? अबे हमका कलेवा नहीं मिला, तो आ रही है, चलिए यह है। जब लागी लेवा, तबे मिली कलेवा, समझे कि नाई? अरे, का हो राम भरन, तू काहे खखुआन है यार इतना? काहे न हो? हाँ? अरे खेते में पानी लगाए रहे, बेहन उखड़वाए दिए है, मनई सहेज दिए है, हाँ? अगर 4 घंटा लगातार ऐसे बिजली रह जाए, लाइन टिकी रह जाए, हाँ? तो 4 घंटे में कहा था 2 बीघा, 4 बीघा सब बोर दे, इतना पानी फेंका था, हाँ? के फेंका था? अरे मशीन फेंका था यार, समझे कि नहीं? हाँ। अच्छा, अच्छा, वैसे हमार बड़का पप्पा फेंके में आगे हैं। हाँ, वही कंफ्यूजन होइ गया। तो एमे हम का कह सके थे? का कह सकत है? सब जने चलत जाओ, हाँ, पावर हाउस पे घेराव करो, और का? तो ठीक बा, चलो, हम तो तैयार है। देख बे कलुआ, ते दूरिन रहे, हाँ, नहीं पावर हाउस के नजदीक गए, अब मान ले कहीं तार सार छुआई गया, तो एक तो वैसे करिया है, और जर बर गया ना, तो ऐसे तोहार बियाह न होई। मजाक उड़ावत है, मजाक उड़ावत है। कट्टा लइके चलबे, तब तक रहे दे। शांतिपूर्ण घेराव करे के बा, बातचीत करे के बा, बस। चलो सब केहू। तू यहाँ बैठ के अंडा देबा का कि आलू निकलबा? चलबा ना? चला। साहेब, साहेब, पूरा गांव आवत बा अपने लोगन का मारे बरे। अरे कोई बात नहीं, बिजली काट दो। अरे साहेब, अब की बार बिजली काटे से काम ना चली, पूरा गांव आवत बा मारे बरे। कोई बात नहीं, बिजली काट दो। अरे साहेब, हमका दुन्नो जने के, यहाँ तक पावर हाउस के जितना कर्मचारी हैं, सबके मारे बरे पूरा गाँव ही आवत बा। क्यों? अरे साहेब, जब हर तनी के चिड़िया मूत दे तबो पावर काट दो, नीमी के पाती हिली तबो पावर काट दो, हवा का झोंका आया पावर काट दो, केहू के बियाह बारात आए पावर काट दो। बतावा ला, ऐसे ऐसे पावर कटबो तो गाँव वाले का करही? अरे बाप रे, ये तो हमने सोचा ही नहीं। अरे यार मंगरू, जल्दी से यहाँ से निकरो। हाँ। अरे बाप रे, साहब तो पहिले न पेल पर आनेन। अरे हदरे, अब हम ही बचब, हमका का कह दे, तो हम तो कर्मचारी ही, आर्डर जवन देथिन बड़ा साहेब नहीं हन। हाँ।